आ केहू देखत थोड़ी है। रुका, भल्ली तो चली, आ रुक जा। अरे के हा हो चोरावत हा आलू? अरे हम देखत ही, आ छोड़ दे हमार आलू, आवत ही। अरे भैया गोहार लगा, वह देखा आलू चोरावत हा। अरे बनवारी भैया, आ कहत ही यार, ऐसे खबर लइके आई ही, ऐसे खबर लइके आई ही, आ सुने के बाद हमका तुरंत 100 के नोट निकाल के दे देबे। आ कह दे, "ला सूखे बेटवा, जा दारू पिया।" आ बताई बनवारी भैया। ससुर, तू चाहे जौन खबर लइके आए हुआ, आ तोहका हम एक फूटी कौड़ी ना देब। आ सारे तोहका हम बहुत दे चुके। मारे सारे ऐसन खबर सुना सुना के उल्टा सीधा हमका मारे सारे कंगाल कइ दिया। अब बतावत हा, अबे लेबे 100 ठे रुपया। अब भाग जाए सारे, नहीं तब हम जूता बहाए के मारब। आ सारे उल्टा सीधा खबर लेके आवत है, उल्टा सीधा काम करवावत है। आ सार हमसे कच्चा बादाम बेचवावत है। यार भैया यार, एकरे सारे के चक्कर में आइके आपन सारे के नाक कटावत रहित हमेशा। आ सार उल्टा सीधा खबर लेके आवत है। चला जाए सारे, नहीं तो बहाए के जूता मारब, सारे दांत टूट गए, आ खड़खड़ाए गिर पड़े सब भुईं में। अरे चला ठीक है बनवारी भैया, जिन देहा, जिन देहा, लेकिन खबरिया सुन ल्या। आ कहत ही, आ कल तोसी भौजी ना कहत रहीन कि जा आलू खोद लावा, आ आलू खरीद लावा। हम अपने गांव में राम पियारे ना यहाँ, राम पियारे, आ जौन खूब ढेर के लगावत है आलू, वो उनके खोदाई ओ कहती शुरू है भैया, आ पूरब कहती, चला आवा पच्छू कहती, हम तू चला मिल के खोद लाई चला जाए दुई बोरा, ठीक है। अरे सुखवा, सुखवा, हियाँ, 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 हियाँ बैठ, धीरे धीरे बोल, धीरे धीरे बोल सारे, नहीं तो केहू सुन लिहैं। हियाँ, हियाँ, फिर से बताओ, समझ में ना आए। जल्दी आओ, खटिया पहले बैठ, नजदीके बैठे, केहू सारे सुन ना पावे, नहीं तो बवाल हो जाए। जल्दी आओ, जल्दी आओ। अरे बनवारी भैया, हम कहत ही जौन अपने गांव में राम पियारे हाँ, अरे जौन आलूइया लगावत हैं, कौन पहाड़ी आलू लगावत हैं, कौनो लाल पहाड़ी, उनका आलू खोदी जाए लागी है। पता न पइहैं, चला आवा राती में आज खेला कइ जावा जाए, चला आवा खोद लइ चला जाए, एक बोरा तू, एक बोरा हम। वैसे तोहरे वाले में कुछ पड़ी ओड़ी है नहीं, सब सुअर खाए के रहीन, उ रखाए रहन, चला आवा, चला आवा खोद लइ चला जाए, दुई दुई बोरा, सारे के चले महीनन। का कहत हा, सही प्लान है कि नाय? देख सुखवा, रातिम न चला जे, रातिम न चला भैया, हम तो, काहे कि रातिम हुई है भूते वाली बगिया, हमरे लागत डर भाई, हम जाबो ना। ऐसे कर, 7 बजे प्लान बनाओ, निकाल दो फरुआ कुदार, बोरा, ठीक है, लेके सारा व्यवस्था करे रहो दिने में, संझा कहीं 7 बजे चले का है, तनी तनी अंधियर भा रहत है, चल के सारे के खोद लावा जाए, हैं? हाँ, चल ठीक है, ठीक है, अब गजब प्लान बनाए। यही बात जा लेके आओ एक ठी पौआ, पौआ पिए के बाद सारे कौनो काम कीजिए, ठीक है? हाँ, बहुत तगड़ा प्लान बनाए है सुखवा। सारे के जाए, जाए देखा चाहे बात जौन होए खोद जावा जाए, चल सुखवा। यार बनवारी भैया यार, अगर रात में न चलबे यार, केहू पहचान उहचान ले तो हो जाए बवाल। ठीक है, ऐसे कर रात में चला, लइ लिहा बत्ती, बत्ती लइ लिहा, टार्च, लाठी डंडा, ठीक है। अरे यार, भूत परेत माने कुछ ना है, भूत की ऐसी की तैसी, हम रहब ना साथे, डेरा जिन यार। अगर 7 बजे चलबा भैया, सब देख लिहैं, पहचान लिहैं, बनवारी पांड़े, बनवारी पांड़े कह के सब पीट गई हैं। आलू को चोरी हुई, लग जाए इल्जाम। ठीक है, ऐसे करा, आवा चला जाए 10 बजे राती में। देख सुखवा, आलू मिले चाहे भट्ठा कोलिया में चली जाए, लेकिन हम जाब तो 7 बजे जाब, नहीं तो हम 10 और 11 बजे न जाब। हाँ, सारे के दुई नुकसान होए, एक तो सारे के नींद खराब होए, ऊपर से सारे के भूत के डर अलग बना रहा है। सारे कौनो झूठाई उस कह दें तो भागे पड़ जाए। ये सी बढ़िया है, 7 बजे चला जाए लैटरिन कराए, डब्बा लेके, हुआई दुई बोरा के पहले रख दे, सारे के खोद खोद के, खोद खोद के भर ले का है, ठीक है, सारे कौनो पता न लगे, सब सारे चला जा रही हैं, तो हूँ डेरात है यार। कहाँ, कहाँ, कहाँ जाए प्लान बनवत हा? करे सुखवा, तोका सारे कौनो काम धाम ना रहा, चला आवत है। आज तोका सब हम नौटंकी देखे जाए न देब, नाच देखे न जा देब, चाहे जौन हो जाए। ई सुखवा, भगवती गाड़ी कौनो काम वाम रहत नहीं, इसलिए कि चला जात है, सबेरे पूरा दिन बेकार करावत है। जा भाग, भाग हियाँ से। अरे जा तू चली जा हियाँ से, फर्जी चीं चीं जी करा, नहीं तो सब जान जइहैं। हमार सुखवा कौनो पर्सनल बात क्या है? जा भाग जा, बाद में तोका पता चल जाए हमसे कहाँ का रहे। ठीक है, लेकिन जल्दी सो जिन, ठीक है, जा चली जा, जा भाग जा, शांति में खाना पीना बनवा, जा जल्दी जा, जल्दी जा भागा, नहीं तो सुन लिहैं केहू सारे, बेइज्जती हो जाए, जा भागा। अरे हम बिना जाने ना जाब हियाँ से, करे सुखवा भगवती गाड़े, तू कहाँ लिया जाता है, दारू पियावे, नाच देखावे, चला जाए नहीं तब तो हम डंडा डंडा मारब। बताओ कहाँ जाए का है, कहाँ जाए प्लान बनवा कहाँ, जा भागा हियाँ से, भाग रे सुखवा। हाँ, करे चुलबुलवा के माई, हियाँ आओ, हियाँ आओ, सबके चिल्ला चिल्ला बता देबे। हियाँ आओ, तोहरे काने में बता दी कहाँ जात ही। जल्दी आओ, ये कहती आओ, बताई जल्दी, जल्दी आओ। अरे जात ही तोहरे चापे के व्यवस्था करे। अरे जात ही राम पियारे का आलू खोदी जात है, उहिन से दुई बोरा आलू चोरावे। ठीक है, आ शांति में अब केहू के बताऊ जिन, मुँह बंद कइके ताला मार के जा जल्दी से, खाना पीना बनाए रहा। आ सुखवा खाना ही नहीं बनाए रहे। आज राती में शिकार करे का है, शिकार करे का है आलू का है। ठीक है, बताऊ जिन, अब जा हियाँ से भाग जा तुरंत, भाग जा, नहीं सबका पता चल जाए तो बहिन लेके देख पड़ जाए। अच्छा भागा हियाँ से। यार भैया यार, यार भैया, ई सब सीक्रेट बात आ यार, एका जल्दी केहू को बताइत ना है। लेकिन ई चुलबुलवा के माई बिना जाने कौनो बात छोड़त नहीं। चला सुखे बेटवा, चला आवा प्लानिंग करा जाए। जा ले जा पहले हुआँ बोरा ओरा लुकवा जा। केहू का पता लागे ना। हम तो खाली हाथ चला जे। सब पूछिए तो बता दे का जात ही यार झाड़े करे का। कौनो मजाक। ठीक है? चल जल्दी कौनो व्यवस्था लगाओ, जुगाड़ लगाओ। आज रात में आलू सारे के चुरावा जाए। चला ठीक है बनवारी भैया, तोहरे गेहूं खेते में जात ही दुई बोरा और कुदार लुकवाए के रख देत ही, ठीक है? हाँ, तो चला ठीक है भैया, मिला जाए बहिन 1 घंटा बाद, ठीक है? चला ठीक है बनवारी भैया, चलत ही। हाँ, का रे सुखवा, केहू देखिस तो नहीं सारे आवत, नहीं तो पीछा करे होई, केहू देखे ना है ना? चल, चल आओ चली जाए। लेकिन यार अबे तो अंजोर है यार, कै बजत है रे सुखवा? 6:30 बजत है। आधा घंटा काहे पहले आइए? सारे तोहका कहे रहे 7 बजे आया, हमहू के सार लिया के आया है। अरे यार बनवारी भैया यार, अबे तक तो केहू ना देखे है यार, न केहू पीछे करता है। 6:30 बजत है, आधा घंटा, चला आवा कहे रहा तो आधा घंटा लैटरिन कीन जाए, लैटरिन। हमारे तो लैटरिन तो आधा घंटा लगबे करत है। चला आवा पहले लैटरिन कर लीन जाए, तो चला जाए। ठीक है, चला भैया चली जा पहले लैटरिन कीन जाए। अरे, अरे बनवारी पांड़े, ए बनवारी पांड़े, कहाँ जात है एतना संझा कहीं हो? बगिया कइती जिन जाओ, कइती दुई चुड़ैल लड़त यहाँ आपस में, तोहका खाए सकत हिन। कहाँ जात है? लौट चला, चला आवा चली जाए, कहाँ जात है? का रे सुखवा, कहाँ जात है? चला आवा चली जाए। कहो भुलक्कड़, जात ही हगे, चलबे? चला आवा चली। बतावत है सार, जा चला जा, भूत ऊत माने कुछ ना है, बतावत है, जात ही हगे, हट सारे, जा दे, जा दे, नहीं तो बहिन हियाँ ही कह दे, सारे तू देखत रह जाबे, जा दे, जा भाग घरे, भाग घरे, नहीं तो सही सही तोहका सारे चुड़ैल खाई गई हैं, जा भाग। अरे भैया, तू सारे चाहे जहाँ जा, हमसे ना पड़ी, हम तो चले अपने घरे। अरे शाबाश सुखवा, जल्दी जल्दी भरे रहो, जल्दी जल्दी भर, केहू देखत ना है, जल्दी जल्दी भर। हमार तो भर गया है, तहार भरी हो तो चल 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 जाए। का भा भरे के नाय? अरे सारे का करता है? अरे बनवारी भैया रुका यार, एक आध दुई दिन के और भर ली द्या। देखा अड़ाई गया है, रुका भर ली तो चलत ही। केहू देखा थोड़ी है, रुका भर ली तो चली, रुक जा। अरे के यहाँ हो चोरावत है आलू? अरे हम देखत ही, छोड़ दे हमारे आलू, आवत ही। अरे भैया गोहार लगा, वह देखा आलू चोरावत है। अरे भैया रुका रहा, आवत ही। अरे के है तू से? के है? बनवारी है का? बनवारी सुखेलाल? अरे हमारे आलू काहे चोरावत है भैया? अरे गोहार लगा हो, या देखा आलू चोरावत है, आलू चोर, आलू चोर। अरे राम हो, हमारे आलू खोद जाए। अरे राम हो। अरे बनवारी भैया, अब का करब्या? अब का करब्या? अब तो पकड़ उठ्या। जल्दी चला, जल्दी चला, भागा भैया, भागा, भागा, पता ना पावे, खूब तेज दौड़ा, भागा। तोरी सुखा के कहे तो सारे केहू ना देखत है। कहाँ से आ गए ने? अरे राम हो, हमका मरवा दी, बेइज्जती करा दी। चल भाग, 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 जल्दी भाग, जल्दी भाग। अरे रुका रहा, रुका रहा, कहाँ भागत है, भागत है? अरे चोर, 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 यह आलू चोरा के भाग है, आलू चोरा के भाग है। पकड़ा जा भैया, यह देखा। अरे बनवारी भैया भागा हो, भागा जल्दी, जल्दी भागा, जल्दी भागा, नहीं तो मार खाया, मार खाया पक्का है। जल्दी भागा, जल्दी भागा। अरे मोरे माई हो, अरे राम हो, दौड़ा दौड़ा थक गए। अरे राम हो, का रे सुखवा कहे तो सारे केहू ना देखत है। कहाँ से आइए ने एका एक, सार फंसा दी। अरे राम हो, बेइज्जती होइ गए। अब कहाँ हम मुँह देखाऊ? अरे भगवान हो। अरे मुँह बाद में दिखाया भैया, पहले भागा, लाठी लेके खेदे यहाँ चार छह जने। जल्दी भागा, जल्दी भागा, नहीं तो आज पक्का है मार मार के मारी देइहैं, हड्डी गुड्डी तोड़ देइहैं। भागा जल्दी, आलू चोराए हा, जल्दी भागा भाई, जल्दी भागा। अगर सारे तू खबर ना लेके आए होते तो सारे कहाँ हम आलू चोरावे के सोचित, ना बहिन हम भागत होइत, आराम से सारे के बैठ के खाना खात होइत, खाए के सोवत होइत, ई सार लाके फंसा दिहिस। अरे राम हो, बेइज्जती होत यहाँ हमार बनवारी आलू चोर। अरे राम हो, चला भाग सुखवा, नहीं तो पकड़ लिहैं, सही कहत है, हम मत मत हड्डी गुड्डी तोड़ देइहैं। अब सारे तहाय हम बात कब्बो न मानब, चाहे जौन होइ जाए, चाहे जौन होइ जाए, सारे तहाय बात न मानब। सारे तोहे चक्कर में आके हम फंस गए। अरे मोरे माई हो, बेइज्जती होइ जाए हमार। अरे राम हो। ये एक चीज और आप सबसे कहे का है। अरे भैया, जौन आपन एकवा चैनल है, कॉमेडी काका हिंदी वाला। अरे लागत है का भुला गया का? आ जाके भैया देखा ओका, चैनल सब्सक्राइब करा, उहू पे मजेदार रोज वीडियो आवत है भैया, आ तगड़ी तगड़ी मजेदार कॉमेडी वीडियो। आ जाके भैया ओका जरूर सब्सक्राइब कर ले, आ सपोर्ट करे हमका, आगे और ऐसे जाई, ताकि और अच्छा कॉमेडी वीडियो बनाई आप सब बिना। तो भैया मिला जाए अगले वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। दूसरा चैनल भैया जरूर देखें, सब्सक्राइब करें।